तुहे कहाँ कहाँ नाई हेरन, कहाँ कहाँ नाई हेरन दादा। का भा माई, का भा, इतना काहे हड़बड़ान ही? अबहीं के तो आन है, हम हियाँ सूतन है, मोटकी हमें कामे भिड़ाई दिहिस। हम कहन थका हन, सूते जाइत है, कहिस कि काम कइ लियो, काम कइ लियो आज। अब सूते सूते ना लगाओ, आज के बाद तुहें बहुत लंबा नींद सूती जाए का है। तो काम खतम कर भन, तो आयन तनका आराम करे लागन। बहुत लंबा नींद? अरे मोरी मैया, एकर मतलब का है? लेहो मालिक मलकिन, अपन ऑर्डरवा लइ लियो। केसका ऑर्डरवा भैया? हमरे घर से कौनो ऑर्डर नाई गा बाटे। ई नीला ड्रम के ऑर्डर दिया है? एका लेके जाओ यहाँ से, लेके जाओ। ऑर्डर गवा है तो यही घर से, यही घर से ऑर्डर गवा है। पता मा हमें यह बतावा गा है, तो हम लेके आए ना, वापस ना लेके जा, एका तुमका लिए के पड़ी। अरे वो भैया, हम कौनो ऑर्डर वार्डर नाई देहन है, जाओ लेके जाओ यहाँ से। कहो ललका जीजी, ई नीला ड्रम के ऑर्डर कीन? तुही ऑर्डर कियो का जीजी? आ भाग तू बहिनी, हम का करे नीला ड्रम ऑर्डर करे जाई? कल यहाँ सरसों भरत रहन, डेहरी मा भरी गवा, ता एकरे सलोनी पापा से कहन कि रुपया भेज दियो, हमें कुछ ड्रम वरम ले ली, सरसों भरे के बाटे। कहिन नहीं, ड्रम ना लिहो, ड्रम लिहो भरे ना, जाओ फिर से जाओ डेहरी ले आओ, बाजार फिर से चली जाओ, डेहरी ले आओ। अरे वो भैया, जितने का तहारी ड्रम है ना, ओकर दुई गुना, तीन गुना दाम हमसे ज्यादा ले लियो। और दमो ले जाओ, और ड्रमो ले जाओ। गजब का बुढ़िया पागल है, पैसो देत ही हम्मे, ड्रमो लौटारे देत ही। ठीक है माता जी, हमें रुपया दियो, हम ड्रमो लेके जाइत है। कह रे माँ, ई ड्रम का ऑर्डर न तई दिहे न हम दिहन, त ई ड्रम का ऑर्डर दिया त के दिया? आ कैसे ही लेके आवा मनइवा? ये भैया, वही सोच में तो हमहू पड़ी है। अब एक ड्रम नहीं, दू दू ड्रम। मोका तो ऐसा लागत बा ना कि एक ड्रम तोरे खातिर है, एक ड्रम मोरे खातिर है। इतना न्यूज, इतना समाचार, जेकरे मुँह से सुना, जेकरे मुँह से, उहे कहानी, उहे कहानी। हमार तो भैया रुआवा कांपत बाटे। हाँ, ई सुनि के, जानता हो, आजकल के मेहरियन के दिमाग ऐसन चढ़ी गवा बाटे ना कि जाने केथमा पगलान हिन, कुछ समझी नहीं पावत हिन। हे अम्मा, एक काम कर, आ चल, आ चल, हम तो कहूँ भाग जावा जा, आ चल। अरे जीजी, ये खबरिया सुन के हमरे कलुआ के पापा ऐसे डरान है ना कि पहलवा हम रीलिया बनावत रहन है, तब बहुत रोकत रहे, बहुत रोकत रहे, बाकी जब से खबरिया सुनिन, कहते जौन मर्जी हुए तौन तू करो। तहार खुशी जमा है, वही में हमहू खुश है। अब धक्का धक्का हम रील बनाई थई। तेरी बेवफाई को भुला ना सकेंगे, घाव दिया तूने जो दिखा ना सकेंगे। हाँ, तेरी बेवफाई को भुला ना सकेंगे, घाव दिया तूने जो दिखा ना सकेंगे। इश्क न करना, इश्क न करना, इश्क न करना, इश्क न करना। हे मोरी मैया, ई तो मोटकी हुए, बहुत दुखी देखाती है। एकर पिलनवा हम चौपट कइ दिहन, वही से दुखी होइ गए। हाँ, ड्रम तो इहे मंगाए रही, बहुत बढ़िया पिलन बनाए रही, बाकी एकर पिलन हम कामयाब हुए न दियब। अरे मोटकी पतोहिया, बड़की, कहाँ गए रहे हो? सब पता चल जाई अम्मा तू हम कहाँ गए रहन। ई बताओ, हम कुछ सामान ऑर्डर किए रहन, घर आवा रहा कि नहीं आवा रहा? अरे नाही, नाही दुलहिन, कौनो सामान ऑर्डर ऑर्डर नाही आवा रहा। तुहे कौन जरूरी ऑर्डर ऑर्डर करे का? कुछ काम लागे तो बताई दिया करो, बनवारी ले आवा करिहैं। अरे सासू अम्मा, वो हम इनसे कहाँ बताए सकत रहन। एक जने का साथ किए रहन कि हम कुछ सामान का जरूरत है, वह ले आयो, तब पहुँचइबो नाई किहिन। और जौन ऑर्डरवा दिहे रहन, जौन हमरे हाथ में रहत, तो ऑर्डरवा दिहे रहन, वह नाई लाए दही जरूर। अब हम देखित है, देखित ही काहे नाई लाए, लेकिन एक जने धोखा दिहिन ना, वही से हम बहुत दुखी है। लेकिन कौनो नाई, हम मंगाई लेब सामान। अरे बाप रे बाप, ई मोटकी हमसे कुछ कह रही, वह नाई लान, वह नाराज ही जानो। हे झिनकुआ क अम्मा, तू कहा तो हम तुहें हाट बाजार घुमाए लाई, तुहें फिल्म पिक्चर दिखाए लाई, जौन तू कहा तो हम तुहें खवाए पियाए लाई, बाकी तू नाराज ना हुओ। हमका अब तहार कौनो जरूरत ना, कौनो जरूरत ना। हम खुद अपने पैर पर खड़ी है ना, जौन हमें काम लागी तौन हम ले आइब। पहले जौन ऑर्डर दिहे रहन तौन लावा कि नाही, जाई ओका ऑर्डर हम मंगाई। हेलो, हेलो, हाँ ड्रम वाले भैया, हाँ हाँ वही नीला ड्रम वाले भैया, हाँ हाँ ठीक है, वह बोला था तो हम ड्रम ऑर्डर किहे रहन, तो काहे नहीं लाया? अरे वो मैडम, हम ड्रमवा लेके गए रहन, तो कहाँ रह्यो? कहाँ रह्यो, नहीं मिल्यो? तोहरे एक ठो बुढ़ी ही जौन पूरा बरवा सफेद भा है। उ कहिस कि नाही, हमरे हियाँ का ऑर्डर नाही है। हम बहुत कहन कि तहरे ही हियाँ का ऑर्डर हुए, लेकिन उ हमें रुपयो दे दिहिस और ड्रमो कहिस वापस ले जाओ। तो हम भाई रुपया पायन, ड्रम पायन, वापस लेके चला आयन। आबे लियो ले, हमार काम अधूरा रह जाई, ऐसा नाई हो सकत। ड्रम तुहें लेके आवे के पड़ी, लेके आओ, हम ही दुआरे पे खड़ी है। एक जने से मंगाए हैं दो बोरिया सीमेंट और मोरंग मंगाए हैं। हाँ, आ दो ठो मनई और लगाए हैं, बहुत जरूरी काम है हमें, बहुत जरूरी काम है। लेके आओ, ड्रम लेके आओ, दो ठो ही लागे। अरे वो भैया, जेका डर रहा हमें, वही होई, वही होई सही मा। एक ड्रम मा तू जाबो, एक ड्रम मा हम जाबे। अरे नाही माई, ऐसा नाही होई, ऐसा नाही हो सकत। ऐसा नाही होई रे मोरी भैया, ऐसा नाही होई। ई कुल ओरिया के सुन सुन के, सुन सुन के एकर दिमकिया चढ़ी गा। हाँ, तो बताओ, केतना दियरा लागी, केतना टियम लागी? विलम्ब ना कराओ, जल्द से जल्द लेके आओ। हम रात भर नाई सुतत है वैसे ही, हैं, नहीं तो। अब तो पक्का विश्वास होइगे, पक्का विश्वास होइगे कि रतिये के कांड करी। ठीक बाटे, आओ हाली आओ, हम दुआरे पे खड़ी है, हमरे सिवाय तुमका केउ ना मिली, आओ। बतावा ले बहिनी, एक से एक मनई झूठा हमरे घर मा परा हिन। बतावा, हम ड्रम मंगान, उ बेचारा लेके आवा, उ कहत है कि हाँ, तोहरे घरे पहुँचाएन। अब बुढ़िया, बुढ़िया हमरे इतना झूठ बोलत ही, कहत ही नाही, कौनो ड्रम उरम नाही है, कौनो ड्रम उरम नाही है। यह बुढ़िया, यह बुढ़िया के कौनो तगड़ा, तगड़ा एका कौनो जुगाड़ लगावे के पड़ी। लिया हाँ मालकिन, लिया अपन ऑर्डरवा। केतना विलम्ब कइके लइके चलो है। अरे मालकिन, एम्हा हमार कौनो विलम्ब नाय ना, हम लइके आए रहेन, फिर लइके वापस गएन। आखिर आवत जात, आवत जात हमहीं तो थकेन, हमरे नुकसान, हमरे घाटा भवा। अच्छा ठीक है, ठीक है, रखो। कहो ए भैया। हाँ, बोलो। ई बताओ, ई कै कै किलो का है तहार डिब्बवा? ई 55 किलो और 60 किलो का भार सही ली तहार डिब्बवा? हाँ, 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 मालकिन, 55 किलो, 60 किलो के भार सही ली। अरे बाप रे बाप, 55 किलो के तो हम हई, 60 किलो के तो हमार अम्मा बाटी। हाँ, हमही खातिर हमरे अम्मा के जुगाड़ी लगाए ही। हाँ, तब भी खात रही। आज सुबह लियो जितना काम कइलो, काले से बहुत लंबी नींद सोवे का है। मोटकी के मन मा काव है, हम समझ गएन। गजब, गजब के नीला डिब्बा। बहुत हम दुख सहन, बहुत सबके बोली सुनन, का करी? हाँ, हमार जुगाड़ बढ़िया बैठ जाई। अबहिन, अबहिन एक दहिजार देखाई न परा। हे बनवारी बेटवा, मनाओ, मनाओ मोटकी का, नाराज ना हुए। उ मनाए दनाए लेबो का ना, खुश हो जाई। तब हमरन का जिंदगी बची। मनाए ले, फुसलाए ले। ए, ए छिनकुआ क अम्मा। हाँ, का बा? अरे हम कहत रहन ना कि तू कहा तो चलो हम तुहें हाट बाजार घुमाए लाई, सिनेमा उनेमा देखाए लाई, आ जौन कुछ कहो ना चाट चाउमीन, तवन तुहें हम खवाए लाई, आ जब कुछ कहो चीज गहना, तवन हम तुहें देवाई दी, कपड़ा लत्ता, चाहे जय हजार वाली साड़ी, तो आज हम खुश हई, तो तुहूँ खुश रह जाओ, और चलो जौन कुछ कहबू तू ना, तवन हम जौन चीज पर हाथ रख देबू कि हम एका लेबै, तवन हम खरीद देबै। का भवा? का भवा? हवा निकरी गवा महतारी पूत के? आज का होई गवा, हम नाई जानी पाई थी। हमरे कहे से तो बाजार से कहियो एक ठू मूंगफलियो नाई लावत रहे है, एक ठू बतासो नाई लावत रहे है, एक ठू लुगा लत्ता कबो ना लाए के हमका दियो, एक ठू टिकुली बिंदी कबो ना लाए के दियो। आज कौन ऐसन खास दिन है कि तू हमरे खातिर आपन कुल बैंक बैलेंस लुटाई देबो? ए दुलहिन, ए हमार बड़की पतोह, हाथ जोड़ी थे, तोहरे गोड़े गिरी थे, बाकी तू जौन करा चाहत हो ना, तौन तू ना करो। हमरे बेटवा का जिंदगिया बख्श दियो, हमार जिंदगिया बख्श दियो। बहुत लंबी उम्र है तहार। हाँ, जानू, जो कुछ गलत कर लेबो तू ना, तो तुम्हें पुलिस पकड़ के ले जाई, तहार उम्र कम हो जाई, हमरे तो खत्म हो जाब। तो दुलहिन हो, जौन तू चाहत तौन तू मंगा सकत हो। आज से बेटवा के ऊपर हम कौनो शासन ना चलाइब, जौन तू कहबू ना, तौने करी हमार बेटवा। अरे, अरे, सासू अम्मा, ई का कहे जाती हो? हैं? तू का कहे जाती हो? हमरा तो कुछ समझ में नहीं आवत है। जवन कुछ कहे के हुए ना, तन साफ साफ बताओ। ए दुलहिन, जब तू खबरिया सुनती हो, वैसे ही करबे हो ना। नीला डरम, और सिरमिट मोरंग, और ये कुल खबरिया सुनती हो, वैसे करबू ना। जाओ बूढ़ा, जाओ, धन्य। अरे बाप रे बाप, पगलाई गए मोटकी, पगलाई गए, इतना तगड़ा मा कबो ना हंसिस, पगलाई गए। अरे बूढ़ा, कलिया ससैया बाई के लावा गा है, डेहरिया भरि गा, त केमहा धरी, बोरा बंधनी मा धरी त मुसै काटे डारी। उहे ससैया धरे के मारे ई ड्रमवा मंगाए ना बाटी हम। आ जौन सिरमिटिया मोरंगवा मंगाई थी ना, त मूस चाले बाटे फरसिया के खलवा वही, त वही ड्रमवा धरबे, वही कहना ईंटा जोड़ के, और वह सिरमिटिया मोरंगवा वही बिछाई दिया, पक्का होइ जाई, तब डिब्बो ना काटी, मुसवा अवंजो ना काटी। आ तारे लोग का समझ लियो? हाँ?